अरे तो गजब लहावत है, लहावे में तोहरे कौनो कमी नहीं है। और का? ला अबकी सुना, I love you, I love you, हो, सातों जन्म मैं तुझे करती रहूंगी प्यार, ओ दिल वाले भूल न जाना, वादा निभाना मेरे यार, सातों जन्म मैं तुम्हें करती रहूंगी प्यार, सपना समझ के भूल न जाना, ओ कॉमेडी शो वाले वादा निभाना, वादा मैं करती दिलदार। ले आएंगे ओ जाने वाले जाएंगे, प्यार मोहब्बत करने वाले तड़पेंगे तड़पाएंगे तुम। वाह, बगीवा म का करत हा? कुछु हमका नाय बताया, हम हाल चाल ले आइए। पहले बताओ सारे, तोहका हियाँ के बोलाइस? तोहार कौन काम रहा हियाँ आवे बिना? तू केसी पूछ के आया हमरे बगिया मा? बतावा सारे, नहीं तो ठीक ना होए। तोहका का जरूरत रही? भाग हियाँ सारे, भाग, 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 हट, हट सारे कुत्ता, हट सारे कमीना, भाग हियाँ, भाग। आज हमरे बनवारी शुक्ला नहीं दिखाई पड़ता है, पंचो पता नहीं कहाँ गया है, घर पे ना दिखाई पड़ता है। चली देखी कहाँ चला गए, मैं जान तो दूर चला गया है का। कहो कहाँ चला गया है, कहो बनवारी, हमारी आवाज पहुँचत है कि नहीं पहुँचत है? अरे यार बोलबे कि ना बोलबे? ई परपरही मेहरारू से हम बगियो में नहीं रह पाइत, हम अपने बाग में आए ही, आवत यह चिल्लात यह आफत जोते बा। कहो सवेरे सवेरे बगियो में का करे चला आया है, तोका चाय नाश्ता करे चाही हियाँ चला आया है, हम पीछे पीछे दौड़ के देखी। बगियो में चाटे चला आया ही, तोका देखात नहीं है कि आपन बाग बीरो देखी कि न देखी, बाबा दादा लगाई के गा हाँ। ई बगिवा के मौसम देख के हमार गावे के मन कहत है, अगर तू कहा तो दुई लाइन गुनगुनाई दी। गुनगुनाई दे मोटका, तोहार सुनत सुनत हमार कपारे पिराए लाग। आखिर तू करबू अपने मन के मनबू हइये ना तो गाई ले, हम कहत ही। ले फिर सुना, तू माटी का गुड्डा, मैं सोने की गुड़िया, तेरा मेरा प्यार हुआ तो यार बिगड़ गई दुनिया, पीछे पड़ गई दुनिया, हो जिद पे अड़ गई दुनिया। कहते यहाँ तो सुनावा बड़का तू गायक हो गया, सुनावा, हम तो सुनी, हम तो जानी। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है। ला अब हमार सुना। छलकत हमरी जवनिया ए राजा, छलकत हमरी जवनिया ए राजा, जैसे कि बाल्टी के पनिया हो, कुछ बोला, कुछ बोला। फिर हमार सुना, एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगा तुम्हें पागल मैं, चाहूंगा सनम इतना। ले हमार सुना, हमका दुलहिन बना ल्या ना तो दूसर लेके जाई, जवनिया के मजा कौनो अउर उठाई, हमरे पीछे, हमरे पीछे, हमरे पीछे पड़ल बाटे हमर जीजा जी के भाई, हमरे पीछे पड़ल बाटे हमर जीजा जी के भाई। अरे तोहका नहीं दुलहिन बनाए ही त का दूसरे के बनाए ही? ले सुना, तोहर जीजा जी के भाई हमर हाथे गोली खाई, तोहर जीजा जी के भाई हमर हाथे गोली खाई, हमरे जीता बैना डोली तोहर दूसर लेके जाई, ई जवानिया के मजा कौनो अउर उठाई। ले हमार सुना, चाहा है तुझको चाहूंगी हरदम, प्यार करूंगी सजना जब तक है मुझ में दम। ओ बनवारी, ओ बनवारी, कॉमेडी वाले बोलो सनम। ओ बनवारी, बनवारी, कॉमेडी वाले बोलो सनम। ले सुना, गोरिया देहलू गजोधर के धोखा, गोरिया देहलू गजोधर के धोखा, लौंग मिलावे के पौले बा मौका, गोरिया देहलू गजोधर के धोखा, गोरिया देहलू गजोधर के धोखा, बढ़िया बीमारी बोलौले बा सोखा, लौंग सटौले के पौले बा मौका, गोरिया देहलू गजोधर के धोखा। हमरो सुना, भोजपुरी में हमसे बढ़ ज्यादा का सुना। अरे मारे लगब्या ऊपर नीचे जंप बबुआ, मारे लगब्या ऊपर नीचे जंप बबुआ, जब उठेला शरीरिया से भूकंप बबुआ, जब उठेला शरीरिया से भूकंप बबुआ। अरे तो गजब लहावत यह, लहावे में तोहरे कौनो कमी नहीं है। और का? ले अबकी सुना, I love you, चला भैया, दिल्ली से लौटी है, एक कुछ मूड बदला है, कम से कम अब हमारे भगवान सुन लेहे हैं। हे भगवान, ऐसे सबके सुन्या। ल्या हमारे सुना। ऐसी ही अदा तुझको किसने ओ सनम दी है, कितनी सुंदर हो तुम, कितनी भोली हो। आने वाले आएंगे और जाने वाले जाएंगे, प्यार मोहब्बत करने वाले तड़पेंगे तड़पाएंगे, तुमको सनम मैं तो दिल में बिठा के रखूं। सुनो। कहो बनवारी बेटवा, एह बगीवा म का करत हा? कुछु हमका नाय बताया, हम हाल चाल ले आइए। पहले बताओ सारे, तोहका हियाँ के बोलाइस? तोहार कौन काम रहा हियाँ आवे बिना? तू केसी पूछ के आया हमरे बगिया मा? बतावा सारे, नहीं तो ठीक ना होए। तोहका का जरूरत रही? भग हियाँ सारे, भग, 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 हट, हट सारे कुत्ता, हट सारे कमीना, भग हियाँ, भग। देखत यह पतोह हमका कैसे बोलत हाँ, इनके देख ल्या। एक बात कही हो, ए बुढ़वा बुजुर्ग हैं बेचारे, अगर आए यहाँ तो काहे इतना गुस्सा था? बाद में जौन होए कुछ गाय बजाय लीन जाए, काहे बिना इनका बोलत हा? बुजुर्ग आदमी है, बुजुर्ग आदमी आए हैं तो आशीर्वाद दे देंगे। तनी के काम हमारे लाइन पर पड़त बनत है, ई साला आफत हो जात हरामजादा, सार मर जात के सारे काम होते रही न करी जौन आटे। का कुछु कहत हा बेटवा? कुछु कहत हा का? जौन मन में होए कह द्या। का कहब सारे पनौती, तू सारे जौन आटे चला आया बगियम बिना पूछे, हमरे बगियम तू आया काहे बिना? केसी पूछ के आया पहले ई बताओ, ओकरे बाद आज के बाद बिना पूछे कतौ अगर दिखाए पड़े तो ऊ मार तोहरे पड़े, ऊ मार पड़े ना कि तू होश गंवाई देबे। अरे यार बेटवा भतीजा, हाल चाल ले आई गई, काहे कितना गर्मियात हा? आखिर जौन अटे तोहार बाप हमहू सगा भाई रहे, बगीवा में हमरो तो हिस्सा बा। का सारे काना, आपन हिस्सा बेच डाया? जब हमसे 1 लाख रुपया ले रहा कंचोदा सारे तो ना जनत्या, पैसा तो सारे उड़ाई डाया, ओकरे बाद कहता अबे हिस्सा बा, किस हिस्सा बे तो? का तुम बुजुर्ग के माहे लाड हा? आखिर बुढ़वा बुजुर्ग लड़के दिमाग एक होत है, तोहरो दिमाग नहीं होता है, इतना उम्र के हो गया, 40 साल के हो गया, तोहरो दिमाग नहीं होता है, तो हम समझावत समझावत हारी थक गए, हार गए, परेशान हो गए। मोटका हम तोसी कहत है कि सारे हियाँ से भगा दिया, हमारे खूने खौलत है, खून एक तरीके से हमारे उबलत है, जैसे जौन आटे चूल्हा पर पानी धई दे बटुई में उबलत रहत है, पतीली में, वैसे हमारे खून उबलत है। एक हटाई देना है, तेका सारे के मार बाज मूड़ सूड़ फूट जाए। अच्छा, हमार बात माना, हम तोहार मेहरारू वही एक बात कहत ही, अब कुछ ऐसा काम जिन करा, बुढ़वा बुजुर्ग हैं, अगर आए गया हैं, तो इनका समझाई दे, चले गई हैं। जल्दी समझाओ एका सारे काना कान भटेरा का, एका सारे के समझावा जिन, एका सारे के चाही जूता। अब एका सारे के चप्पले चप्पल मारे रहे, सारा अस्पताल गया, एका सारे के हम गोड़ हाथ तोड़ डाउब, एक सार पनौती होई है हमरे बिना। आगे के कॉमेडी भैया हरे भाग जौन अटे 2 मा, 2 देखे हा, 3 आई जाता है। आगे कॉमेडी चैनल का सब्सक्राइब कर लिया, भाग 4 में देख। बाबू तनिक शांत रहा, जब तक हम ही तोहार ख्याल करत, भूख पियास लागे रहा, कुछ तो चला आया घरे बनाए ही, पूरी सब्जी बनी है, आई। अरे मोटका का एक काना सरऊ कमाए के धैया, हाँ, दिन भे उहे निहार दिया है कि जौन अटे पसीना हम बहाई, खेते में हम मेहनत करी, काना राम बैठ जइहे और फ्री में पेली हैं, ई सब चले ओले ना, तोका जौन अपने नैहरे से लाए होबू उहे देहा। अब तू औकात में बात करा, अपने औकात में रहा, आगे।